आप सबके नमस्कार बा। हम पंकज दुबे अपने हमार अवधी ब्लॉग में आप सबके स्वागत बा। और आज के हमार विषय बा कि गाँव के माहौल का होत। तो गाँव के भैया एक अलगे माहौल बा, काहे से कि इंसान हर जगह, हर क्षेत्र में एक अलग अनुभव प्राप्त करत है। शहर में रहत है, शहर के अनुभव होत है, गाँव में रहत है, गाँव के अनुभव प्राप्त होत है। और गाँव के तो भाई बातें निराली बा। मनई घर गिरस्ती, खेती बाड़ी, गाँव देश, नेवता हकारी, हर चीज देखत बा। और शहर में का रहत है, घर से घर और ड्यूटी से ड्यूटी। सवेरे मनई अगर खेती में निकल गया, ड्यूटी में निकल गया, तो भाई ड्यूटी में पड़ा रहे। और गाँव में का है, गाँव में भाई खेती में जा, सवेरे सवेरे उठ के घास छोला, कुछ काम करा, खेती में कुछ काम हो तो ओका करा। ओकरे बाद गाँव में थोड़ा घूमा टहरा, तब थोड़ा एक अलग माहौल होता, ताजी हवा रहत है, कोनो प्रदूषण न कुछ, न फैक्ट्री के धुआं न कुछ, एकदम सुंदर वातावरण, हरियाली हर जगह। आप सब देख भी सकत हैं हमरे पीछे। तो गाँव के माहौले कुछ और बा, और जौन चीज मजा, जौन पवित्रता और सुंदरता गाँव में मिल जात है, वो अपने शहर में ना मिल पावे। और गाँव के हर चीज, प्रकृति हो, चाहे मौसम हो, चाहे जौन भी हो, या खेती गिरस्ती हो, हर चीज के अनुभव एक अलग मन भावत है। और कोशिश ये रहत है कि भाई हर चीज में एक अलग अनुभूति प्राप्त होत है। तो आप सबके भी ये आग्रह बा कि ज़्यादा से ज़्यादा गाँव में भी थोड़ा सा रहे के प्रयास करें। शहर में लोग जाए के अपने गाँव देश के भुलाई जात हैं, लेकिन कोशिश ये करें कि अपने गाँव देश से भी, अपने मिट्टी से भी जुड़ा रहें, अपने अवधी भाषा के और अपने भाषा और अपने मातृभाषा, यानी एकर बहुत ज़्यादा भाई सदुपयोग करें और एकर ज़्यादा से ज़्यादा बोले के कोशिश करें। शहर में ही जाए के ना खड़ी हिंदी अंग्रेजी बोले लागी और जौन भाषा है वह बोले लागी, ऐसे ना। जौन अपन अवधी भाषा है वो के भी प्रचार प्रसार करें आप, ताकि वो के भाई जलवा रहे एक ठे और लोग ओका जाने के कोशिश करें। काहे से अपन अवधी भाषा एक मातृभाषा है, बहुत अनुभव अच्छा रहत है। तो कोशिश ये करें कि एक अच्छा सही से रहे कोशिश करें। तो हमारी ये अनुभूति बाटे, आप सबसे अलविदा लेते हैं। तब तक के लिए जय श्री राम, जय माता, जय हनुमान। अगले वीडियो मिलब एक अलग विषय के बीच में, और इसी के साथ जय माता दी।